खाए रहो, अउ लइ लिहा, भौजाई बनाए रही तुम्हार, लइ लिहा, लइ लिहा, छोटका मंझिला होरी बिटिया होरी खाए रहो। अरे बड़काई जिज्जी, अरे भौजाई तो बड़ी नीकी निकरी, कतना सेवा करती तुम्हारी भौजाई। का करी भैया बाबू बहिनी होरे, कहो आज इज्जतिया बचाई लिहिन देवरनिवन का सामने। अब का बताई भौजाई कही बित की है। खाई लिया बच्चा होरी, खाई लिया, खाई लिया जल्दी जल्दी, अउ ले लिया। देखो सेंढ़ा बनाए रही, सेंढ़ा, हमें सेंढ़ा खाई लिहो, फरा खाई लिया, फिर सेंढ़ा खाई लिहो। मोटका भैंसिया अपना बैठी है, अपने देवरनिवन का लाइके बैठाइन है हिया। अब सेंढ़ा बनाई, फिर फरा बनाई, फिर खाना रोटी दाना बनाई, काव काव बनाई, हमार तो दिमाग खराब होइ गया। ए नहीं तब आज बनाइए दई, काल से बहिन इनका हम असली रूप देखाउबे। सुपलटैया जल्दी जल्दी बनाए, हमारी बिटियन कहिया खवाई दिया जल्दी जल्दी। अबे फरा दिया बा, सेंढ़ा बा, पाका का बाकी रहि गए, हाली हाली बनाई दिया तई। हाँ, चलाई जल्दी जल्दी। देखे भैया बाबू लोग, देखे इनकी बिटिया टिटिया खाए रही, बनाए रहे, इहाँ नहीं कहती बूढ़ा यक्का नहीं कि लिया एक प्लेट तुमहिन खाई लियो बैठी के, 1 घंटा से जुटी हवन, ऊपर से चकचकाती। दरुआ छोड़ी दियो मोरे सैया, नहीं पीछे होइहै रानी ना। दरुआ छोड़ी दियो मोरे बलमू, नहीं पीछे होइहै रानी ना। बाग भी बिकिहै, बगीचा भी बिकिहै, बाग भी बिकिहै, बगीचा भी बिकिहै, नेबुआ बिकिहै निसानी ना, नेबुआ बिकिहै निसानी ना। दरुआ छोड़ी दियो मोरे राजा, नहीं पीछे होइहै रानी ना। अरे बाप, अरे बाप, अबहिन तक का हमारी बिटिया कहिया, जब से बियाह करे ना, मोटकी कहिया सुधे नहीं राखत रहा दमदवा। अब जौन है कि दारू वारू पिए लागे। फोन लगा, फोन लगा मोटकी बिटिया, फोन लगा तई। फोन लगा इनका दमदवा कहिया त हम बताई, हमारी बिटिया की जिंदगी बर्बाद कर दीन, जिंदगी। झूठ मूठ बोल बोल शादी बियाह कर लीन। पहले बोलिन हम कुछ नहीं खाइत पीत, अब सुनाई मिलत कि अब दारुआ पिए लागी। अबे तक का तो चला चला रहा, मार पीट लीन, मार पीट लीन, कई बार का होई गवा। अब दरुआ पिए लाग, फोन लगा त आज हम इनका बताई, जतनी जतनी भरी हन मन मा आज हम निखार दई सब। अरे अम्मा, ई का कहतू है? कहाँ तुम्हारे दमाद दारू वारू पिया थे? को कही दी ना कि दमाद तुम्हारे दारू पिया थे। हमार झिनकू का पप्पा दारू वारू नहीं पिया था। हाँ, सही बात है अम्मा, हमारे बड़काऊ दारू वारू नहीं पिया थे, को कही दी ना तुमसे। नहीं, अब हमसे छुपावे के जरूरत ही नहीं ना, बहुत तुम पंचे छुपावत हो सब चीज। मोटका, फोन लगा त हम बताई, दारू पियत होई त बहिने तुम भी के गाना गाई रही हो, अपन परेशानी बताई रही हो गाय गाय। फोन लगा त आज हम इनका दमदव कहिया हियाँ बोलाई, हियाँ बोलाई त इनका हम ठीक कर दई। अब दुई जनिया इनकी देवरानी लियो, अब जीजा को बोला के बैठी हैं, हमार तो दिन पर दिन परेशानी न बढ़ती जात है, कतना बनाई खाए का। हाँ? अरे बाप, अरे बाप, हम तो गाना गाय दीना, बड़ी गलती कर दीना। अरे छोटकी मंझली अम्मा तो कुछ और समझ लिहिसी। अरे अम्मा, ऐसी कौनो बात नहीं, चाहे हमारी छोटकी मंझली से पूछ लियो और चाहे हमारी बूढ़ा से पूछ लियो, सास से। मने सास तोरी का बोली, सास तो झूठी बोल दई अपने बेटवा के बारे में, अपने पूत का का ना कही भला। अरे नाही अम्मा, चाहे कलुआ से पूछ लियो, आ चाहे कलुआ के बाप से पूछ लियो, चाहे पिंकीवा के बाप से पूछ लियो, चाहे पिंकीवा लड़िकवन से पूछ लियो, कौनो हमरे घर मा, हमरे घर मा तीनों मनई, तीनों भाई दारू वारू नहीं पियत अम्मा हो। ई तो गाना है गाय दीना रहे अम्मा। ई बूढ़ा तो फालतू है, कहिया गौनई मइहा इनका आफती आई रही। अरे दीदी होरी गाना है गाय दीना, तुम तो और भड़की जातू है। का करी बच्चा, हमार बीपी हाई होइ जात है बहुत जल्दी से सुन के कौनो चीज। ठीक है बोल रही, सही बोल रही, तो चला कौनो बात नहीं, नहीं फिरी। आउ का अम्मा, तुम तो, हाँ, जानी थे बिटियन कहिया कौनो परेशानी हुआ तो महतारी सुन थोड़े सकत है। हाँ, बहुरियन के परेशानी हुआ तो फिर महतारी कहाँ सुनी, फिर तो महतारी सुनबे न करी, वह सासु बन जाई। अरे सुपलटहा, अरे चाह वाह दई दिया हमारी बिटियन कहिया, खाली सूखा फरा खवाई रही हो, रह जा निखारी के दई था छानी के। हाँ, हमारी बुआ कहिया चाह दियो, आ जल्दी से सेंढ़ा बनाए के दिया हमारी बुअन कहिया, तीन तीन हमारी बुआ आई हैं। हाँ दादी, तुमने कहिया तो हम थारे बना के दिया, दादी कानून गढ़ी रही। वैसे बड़कई जिज्जी बहुत मजा आवत है नैहरे का सुख, नैहरे का सुख का बात ही दूसरी होत है बड़कई जिज्जी। बना बनावा खाए का मिलत है अपन ये घर मा ससुरिया मइहा तो इही बीत ई दिन का बहुत नहीं कि कऊ बनाए के दिए तो हम पंचे खाई। आ नैहरे अम्मा बड़कई जिज्जी भौजाई बनाए के दे रही तो बहुत ही नीक लागत हो। नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागै, नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागै। नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागै। हमार लगै सासू तोहार लगै अम्मा, हमार लगै सासू तोहार लगै अम्मा। अरे बिटिया होरी, पहिले खाइ लियो फिर गाओ बजाओ। खाइ लियो, देखो आज पैसा वैसा दइ देई, चली जा जौन है कि मार्केट, धोती उती साड़ी वाड़ी लइ आ जाए तीनी जनी अपनी अपनी खातिन, जौन मन पसंद हुए अपन लइ लिहा, 2-2 हजार 3-3 हजार वाली साड़ी। बाप रे बाप, 2-2 3-3 हजार वाली साड़ी। बुढ़ंचा हमका 200-200 की साड़ी देवइहैं, आ बिटियन का 2-2 3-3 हजार वाली साड़ी देवइहैं। अरे नाही अम्मा, अरे साड़ी लूका खातिन थोड़े हम पंचे आयन है, हम तो बड़कई जिज्जी से मिले आयन है, तुम काहे परेशान होतू फालतू में है, परेशान न हो अम्मा। अरे नाही बच्चा, हमरे घरे पहली बार आई हो तो हमार तो दिया फरजाबे करे। अरे तो अम्मा, अबै रक्षाबंधनवा तइन ले रहबे ना, तो रखौनी खौनी राखी वाखी बंधबे भैया के, तो नेगचार गरु गरु दइ दिहा जौन दिया क होई। अउ का, हम तो भौजाई से ले आबे नेगचार। दियाबे अच्छे से नेग, तउन लइके चली जाए अपने दुन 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 ससुरिया। हाँ, 4 दिन पहिले से खाए आए, फिर इनका हम नेगचार दई। हाँ, हाँ, काहे ना दिया है? का सुपुलटहिवा? अरे दिहिस, तोर नंदे तीन तीन ठैया आई हैं, नंदन के देवरानी आई हैं, तो दई दिहिस बढ़िया गरु गरु ताई की दुबारा आवे तो नाव निहाव रहे तोर, इनके ससुरिया में यहाँ नाव लिए तोर। हाँ, दियाबे काहे ना बूढ़ा, समय तो आवे दिए, रक्षाबंधनवा तो आवे दिए, तो दियाबे गरु गरु। ए, खाई लिया, जान ही जुड़ान जाती हो फरा। बहुत नीक बनाया भौजाई, मुदा चाह होत है तो थोड़ा मजा आ जात है। बतलाबे मइहाँ तुम तो चाह दियाबे नहीं भई, थोड़ा एक एक गिलास चाह दइ दियो। कह रे सुपलटहिवा, तोइसे तहिनन कहन कि चाह निकाल के हमरी बिटियन कहियाँ दइ दे। अब बेचारी खाली सूखे फरा खाई लीन, चाह नहीं दिहे। अरे दई थे बूढ़ा, चिल्लाओ ना, दई थे निखार के। अब का करी, एक बार में ढकोली गई फरा तब। कौ का जानत रहा कि एक थरिया, एक बार में ही थरिया उल्टी के मुंह में भर लिया है। हाँ? हाँ?